काज कइ के बैठी हन, केउ आइ जात सखी सहेलन में त केतना नीक होइ जात, दुइ चार गप्प सड़ाका मार लेतेन। आखिर सतियार का करी बैठ के? या जिज्जी! हो, लागत है कुल आइ गई हो। आवा हो दखिनहा पुरबहा, तहरही दूनो जनी का अगोरत हई तब से बैठ के। काम काज कुल खतम होइगा, कब्बे नाई हमार। जिज्जी नमस्ते, गोड़ धरी था जिज्जी। अउर हाल चाल तहार ठीक बाटे, तबियत पानी? हे बहिनी पुरबहा, बहुत ठीक बा हो हाल चाल हमार। इहे काम काज कइके कुल बैठी रहेन, तोहरे ही दूनो जनी क हम अगोरत हई तब से कि कहाँ रहि गई दूनो जनी, आज आवे क कहत रही, आई ना आई। आए, ओकरे बाद में इहे कहा है ना कि देखो, कहेन कि गनरिया बैठ जाओ, त तोहरे दूनो जनी भुइये बैठ गयू। हमरा इहे नाई नीक लागत है, बैठ नहीं जाती हो, आओ। नाही, नाही, नाही जिज्जी, आप बड़ी हो, आप बैठो। हमरे सब छुअट है, हमरे सब के भुइये अच्छा बाटे। इहे त हमरे सब के संस्कार हुए जिज्जी, तू जान नाई पाइबो जिज्जी। त काहे एतना ललका पुरबहा दियर लगाई दिहू आए? कब्बे सुहर रास्ता ताके डारी थे, ताके डारी थे। कहे रहन कि आवे क आज कहेन, काहे नाई अभी देखाई पड़िन। इही नाते जल्दी जल्दी कुल काम काज बनाए बनाए के लीप पोत के बैठी रहन आराम से। कहेन अब्बे अइहें तोड़े दु चार बात बतुआई लेबे। त तहरे सब न दियर लगाई दिहू दादा। चलो कम से कम आयु तो, इहे बात त खुशी बाय। या हमार जिज्जी, यकठू हमरे लड़का है, तोहसे काउ कही हमार जिज्जी, यतना हमार जियरा कचुआई डालत है कि काउ कही हम, कुछ का सुनन नाई तोहसे बनत हमार जिज्जी। का भे ललका, काहे एतना जियरा कचुआए रहत है, काहे एतना जीव खाए रहत है तहार बेटउआ? या हमारे जिज्जी, यतना बेहल्ला होइगा, यतना बेहल्ला होइगा हमारे बेटउआ। अउर ओकरे बाद में उ नहाइली, धोइली ना, चड्ढी फींची, चार चार दिन ऐसे सरी। बताओ, एतना बड़ा तू होइगा, अपने हाथे चड्ढी तू नाई धोए सकत हो, आय? कौनो काम तोहसे अगर जो कहि दी, तो का तू काम नाई कइ सकत हो? तोहसे कहेन आटा जा मशीनी धइया, तो आटा नाई लइके जा लेव तू, आय? तेल लावे के कहो तो तेल नाई लाइबो, अउर कौनो चीज कहो, घास गोरू लावे के कहबो तो उहो नाई जाबू लावे। कौनो चीज में नाई आगे बाटे। दूध बारी पियम तो सबसे आगे रहबो, ना कौनो काम के ना कौनो काज के बाऊ। आज कर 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 जौन लड़त रहा हमसे कि काव कही तोहसे। हम कहेनी कि काहे नाई कमवा कजवा, काहे नाई कौनो सुनते, काहे नाई करते धरते। तब आऊ ताता ताता लड़त रहा, त हम भाग गयन, कहेन चलो जिज्जी बलाए रही, चली जिज्जी के तनी बैठी, जियरान हुए। बहुत दुष्ट निकर जात है, बहुत दुष्ट निकर जात है। हुआ ही ललका, एक एक लड़कवे ऐसे निकर जात हिन, दुष्टापन करे लागत हिन। का करबो, आपन औलाद हो, कुछ और कहू सुनो तो नाई सकत हो। जमाना बहुत खराब होइ गया ललका, नाई बोले डांटे गासे लायक है। कुछ लड़के अब कई लिहे गुस्सा के मारे तो नाई ठीक पड़त है, नाते नाई बच्चन के एतना नाई हुले के चाही। वही तू ही धोए कई लियो ललका, जाए दियो, वही सुधरबे करी कहियो। या जीजी, हम तो कहन कि दीदी आए रही गोबरा पाथे, तो बलौआ बोलाए रही कि आज हमरे घर केहू रहे ना आए जाई, तो हम कहन चली लाओ, जियरा आन होइ जाई। वैसे भी एक थरिया खाए है, तो पचावे के लिए तो कुछ चाही ना, बातचीत करबे अब्बे तहसे जीजी तो तनी पच जाई ना। हमरे गैस बनाए लेत है, नाई हम अगर बोलित बतवाइत है, अगर जो नाई केहू से पंचायत पंचायत करीत है जीजी तो। या हमार बड़की जीजी, हम सुने हन लुटावन के दुल्हन के देवी माता आवे लागी। कहिया से हमार बड़की जीजी, कहिया से? ए जीजी, हमहू इहे सुने हन, जहिया दशहरवा रहा, तहिया बहुत माता जीवन के आई ही। सरस्वती, महाकाली, देवी, भवानी, दुनिया के माता जीवन के ऊपर सवार भय रही। ऐसा धर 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 सीनवा पीटे रही, मुड़िया के बरवा खोले रही, ऐसा झपकुअरत रही, जौन मियर देख लियतिउ जीजी त कहतिउ, ई मियर माता जी आए रही, पूरा गौंवा जुटा रहा, गौंवा। सही हो पुरबा, तुहू जानत हिउ? हम तो जानी कि सिर्फ हम ही जानी था, पूरा हल्ला भा है तो तुहू के सुनाई पड़ी गए। अच्छा दादा, बहुत लोग यानी कि जानत हैं। अरे जाओ भला भय नाही काय, हम वही रहन, कुल देखन उनका नाटक खुआरी। कौनो ना भवानी, ना महाकाली, ना सरस्वती आ रही उनके ऊपर, कुल नाटक खुआरी रहा और कौनो बात नाई रहा। जान लियो तोहरे सब। काहे जीजी, कुल मेर के क्यों नाटक करी? मने देवी भगवती का क्यों नाटक करत है? हाँ, तब का पुरबहा नाटक रहा ई मेर का। या बहिनी, वनके घरे चार दिन से खप कर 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 झगड़ा भा है। चार दिन से बुढ़िया, नंदिया, देवरनिया, जेठनिया कुल मिली नाधे रही ना, त चार दिन से उ खाना नाई खाए रही, वही नाते उ नाटक करिस और कुछ नाई है। त बहिनी, जब बीता पानी पी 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 चार दिन से रही, त जब बीता चार दिना कैसो, त पेट में हड़बड़ी मचा, अकरे बाद में सोचिन कौन अइसन नाटक बनाई कि खाना मिल जाए हमरे। अउ उनका पेट घुड़ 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 होत रहा हुई। त सोचिन लाव देवी भवानी सरस्वती महाकाली के लइ आई अपने ऊपर, अउ पाई जाई मेवा मिष्टान, समझियो कि नाई? हे बहिनी, जौन मनई कुल दौरिन यक्के लागे, हम झुनझुनवा के घरा बैठी रहन, त हमहू दौरन गएन लुटावन के घरे का होई गए। ओकरे बाद में गएन देखन, आ बार वार खोले, आ पीटे लागी बहिनी। ओकरे बाद में कहा थी, "मैं हूँ देवी भक्ति भवानी, जो भी कोई लुटावन की दुल्हन को परेशान करेगा, उन लोगों को मैं चुन चुन के मारूंगी। इतना परेशान करती हो इस मेरी भक्त को, मैं उन लोग को छोड़ूंगी नहीं।" हे बहिनी, पहिले तो शांत रही, ये थोड़ बहुत कहिन कि मेरे भक्त को कैसे परेशान किया, ये किया, वो किया। अब बहिनी, धीरे धीरे जब सुर बनावे लागिन, वकरे बाद में मुड़िया जैसा गन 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 नचाइन दादा, अब पीटे लागी सिनवा भाट भाट भाट। हाँ जीजी, ए जीजी, ता तू कैसे कह सकत हू जीजी कि नाटक करे रही लुटावन के दुलहिन? बताओ, ऐसे तो देवी भक्ति भवानी प्रगट हुअलिन, आय? हाँ जीजी, सही बात है, ऐसे तो आवेलिन माता रानी, बताओ, ऐसे तो प्रगट हुअलिन अपने भक्त के रूप में। अरे जाओ बउरहिए, तोहरे एतना नाई बूझ पउतिउ। अरे उ लुटावन का दुलहिन एतनी गन्हाउर ही, एतनी गन्हाउर ही कि 10-10 रोज ठंडिया में नहात नाही, आ गर्मिया में तो 5-5 दिन बीत जात बाटे। आय, एतनी गन्हाउर, एतनी काउ कही मलिच्छिन के ऊपर माता जी अइहैं? यहाँ हमरे सब कह देख लियो, रोज रोज नहाइत है, रोज रोज अगरबत्ती सुलगाइत है, माता रानी माता भवानी मनाइत है, दिन रात उनका सेवा करित है, हमरे सबके ऊपर कुछ नाई आवत ही। और जतनी मलिच्छिन कुलिच्छिन ही, उनके ऊपर पहिले माता रानी प्रगट होई जात ही। अरे कुल नाटक करे रही, कुल नाटक करे रही, और कुछ नाई। ये हमारे जीजी, तो नटकवा करिस ही, तो का भय ओकर फली तोका मिला कि नाई मिला? अरे कुछ करिस सोच के तो का भय, कुछ आगे बताओ जीजी। लेकिन जीजी, ई कुल मेर नाई करे के चाही, माता जी का अपमान नाई करे के चाही। ई कुल मेहरारू नाई नीक होत ही, ई कुल मेर उन्हें नाई करे के चाही लुटावन के दुलहिन के। आपन घर में बवाल न धरा, अपने हिसाब से उन्हें निपकावे के रहा। माता रानी भवानी माता कल्याणी का लइके आवेलिन अपन झगड़ा के मामले में, आय? ई कुल मेर नाई करे के चाही। अन्हाउर गन्हाउर मेहरारू, कहूँ हम अइसन देखे नाई। या बहिनी, त जानत हू, लुटावन के दुलहिनिया सबसे गोड़ पकड़ुआई लिहिस जानो। उ जानो एक हिसाब से सबसे गोड़ पकड़ुआई लिहिस। बुढ़वो पकड़िस गोड़, बुढ़ियो पकड़िस गोड़, नंदिया जेठनिया दौरनियो पकड़िस गोड़, घरा भर मिलके पकड़िन गोड़। कुल माफी मांगे लागिन, "ए देवी भवानी कल्याणी सरस्वती महाकाली, हमें माफ कइ दियो, लुटावन का दुलहिन का कब्बो हम परेशान नाई करब, हमें माफ कइ दियो, ओ देवी भवानी माफ कइ दियो।" घरा भर लपटियान रहे लुटावन के दुलहिन के ऊपरा। आ या पीटिन सबके ऊपर घप घप घप, जतना बदला रहा कुल निकार लिहिन हो, निकार लिहिन। जस चाही तस लतवो मारिन, मुकवो मारिन, खूब लुटावन के दुलहिन अपने परिवार के मारिन दादा। अब बहुत कुल सतौतो रहे, भले लुटावन के दुलहिन मलिच्छिन ही, लेकिन ओका बेचारी का कुल बहुत सतावत रहे। और खूब मारिस कुल के जियरा जुड़वाइ लिहिस, आपन जुड़वाइ लिहिस। अरे बहिनी, झगड़ा न धिजाए ओकरे घर में, त 4-4 दिन न खाए के दिए। लेकिन देखी त कल्हिये से बहुत मान जान रखे ही लुटावन के दुलहिन का। लागत है दोनों जनी सुधरत हिन, इनके घरो वाले और लुटावन के दुलहिनियो सुधरत हिन, देखित है। सही बात है, ई बात तो सही है। ऐसन परिवारन के साथे ऐसे ही करे के चाही। ऐसन घर वाले साथ दुश्मनन के ना दिए भगवान, जस करनी तैसन भोग। क्या जाने, यही बहाने इनके घर आले सुधरी जाए। हाँ, हमारी जिज्जी पुरबहा सहिए कहा थी, क्या जाने सुधरी जाए। वही नाते नाटक बनाए रही बेचारो, सुधर जइहें तो अच्छा रही, इन्हीं जिंदगी सवर जाई, सुधर जाई, आबाद होइ जाई, खुशहाली जीहें तो कम से कम। हाँ, अब ओकर नाटक खोरी सफल होइ जाए तो जानो, ठीक बात है। सफल होइ जाई जिज्जी, सफले होइ जाई। अब देखो थिउ, तू ही कहा थिउ कल्हिये से ठीक ठाक हिन, तो होइ सकत है अब माता रानी भवानी शक्ति कल्याणी ठीके कइ दे उनके घर परिवार में सब कुछ, झगड़ा बवाल ना धय बस, और का चाही। सब खुश में रहे, हमरहू सब खुश में रही, सभे खुश में रहे, सब में एकता भाव प्रेम बना रहे, और का चाही। दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिएगा, और हाँ, नेक्स्ट वीडियो देखना हो तो प्लीज मेरे डिस्क्रिप्शन बॉक्स में जाइए और वहाँ से आपको लिंक मिलेगा, आप वहाँ से वीडियो देखकर और मजा ले सकते हैं। और ज़्यादा से ज़्यादा लोगों को शेयर कीजिएगा और लाइक करना बिल्कुल मत भूलिएगा। Bye bye, take care.